जय अवसान माता की। हमारे यूट्यूब चैनल आप सबको स्वागत है। एक अवसान माई के कहानी लेके आई हैं, आप सब सुने, पसंद है, अच्छी लागे तो एक लाइक शेयर जरूर कर देइहैं। एक गाँव में एक पीपर के पेड़ रहे, बहुत भारी, बहुत मोटा पेड़ रहे। ओपर एक कौआ रहत रहे, एक चील रहे। वो चील ही कौआ में इतने आपस में बने, इतनी प्रेम रहे, बहुत ज़्यादा प्रेम रहे दोनों में। दोनों साथे उड़े, साथे आवे, साथे जाए, कुल जाए, दाना चुन चुन के आवे, फिर वहीं बैठे। फिर ऐसे ऐसे कुछ दिन बीता तो चील जौन या कौआ से पूछत या, "का है, आप कौन जनम का रहा, तोरे याद है?" कहन, "हाँ, बिल्कुल याद रहे।" कहन, "हाँ, बताओ कि जौन कि कौआ के जनम तू पाए रहा?" कहन, "हाँ, बिल्कुल हमरे याद है।" कहन, "ऐसा रहा, पिछले जनम में हम रहे राजा के घर में पैदा भए, बहुत राजा महाराजा के घर में हम राजकुमार रहे। तेही से हमरे अंदर इतनी अंदवादी रहे कि अंदवादी से हम भरा रहे, भरा रहे। जौन केहू अंदवादी कुछ करत रहे, केहू कुआँ पानी भरत रहे तो पत्थर से मारी हमको के फोड़ दी, घैला फोड़ दी, कहीं कुछ भर दी, केहू औरत पानी भरत ओकर रस्सी खींच ली, कहीं खेत में काटत बीनत रहा ओकर जाई छीन ली, नुकसान कर दी। ऐसे ऐसे बहुत हम नुकसान करी। कुछ न कुछ केहू कहे, घरे में हमेशा केहू कैसे राजा के लड़का हमरे, हमका केहू कुछ बोले है, ये न कुछ न कहे। ऐसे पूरे नगर है, पूरे गाँव भरे में हम इतना अंदवादी शरारत करी, केहू शिकायतू न लावे। और खूब अंदवादी करत करत एक बार जंगल में गए। जंगल में एक ऋषि मुनि रहे, साधु, बहुत पूजा पाठ करत रहे, अपने पूजा में मस्त रहे, करत रहे। फिर गए उनके पूजा में जाए, पीछे से उनका ढीला मारे, तो पीछे करे न, फिर ऐसे शरारत करे, फिर हमका आँख बोले न, आँख में कहे कि सहारा दे, जा, जा, तबो न जाए। फिर गए उनके पीछे से, फिर उनके दुपट्टा खींच लेन, फिर अंगोछा ले रहा, ओका खींच लेन, फिर आगे जो माला जपत रहा, ओका खींच लेन। अब फिर वो परेशान, बहुत ज़्यादा क्रोधित होइ गए। क्रोधित कहन, "ऐसा है, तू जा, अगले जनम में तू कौआ होबे, जैसे कौं कौं कौआ करत न, वैसे तू होबे। तू जैसे गली गली सबको कौआ के नहीं नोचत है, परेशान करे है, वैसे अगले जनम में तू कौआ होबे।" अब इतना सराप दे देन, तेही से हम अबके जनम में हम कौआ होइ गए। अब इतनी सारी बात बताएं तो फिर कहन, "अच्छा, आपको तो बता सकत ही, आप का रहे जौन चील बन गए, आप चील बना है आप?" कहन, "हाँ, हमहू का है।" कहन, "हाँ, आप बताओ।" कहन, "जैसे तू शरारत करत रहे वैसे हमहू रहे, एक राजा के घरे महू रहे है, हमहू रहे बहुत उमा घरे में रहे है, सेठ के घर में हमहू बहुत आजाद में रहे, बहुत आजादी में रहे, हमका केहू कुछ बोलत नहीं रहा। तब ऐसे न ऐसे न कुछ दिन के बाद हम गए, ऐसे न सब लड़की जहाँ स्कूल जाएँ, उनके कॉपी चीर दी, कभी किताब चीर दी, ऐसे हमका केहू बोले ना। केहू लड़की रहे, ओकर बार नोच ली, ऐसे केहू लड़का कुछ पढ़त रहा तो ओकर जाए किताबिन फाड़ दे, ऐसे ऐसे बहुत शरारत करी। कुल स्कूल भरे में हम ऐसे अंदवादे करत करत बहुत परेशान हम होका करे बच्चन का, केहू शिकायत न करे, मास्टरों सब डरे न कहे कि राजा महाराजा के घर के ऐसे हम कैसे बोली, वो न बोले। तो ऐसे ऐसे फिर कुछ दिन बीत गए। फिर ऐसे ऐसे जैसे आप बताए कि जंगल में रहे, तो ऐसे हमहू जंगल में गए। एक ऋषि मुनि रहा, अग्ग में बैठा रहा, यज्ञ करे बैठा रहा हवन में। अब उनके पीछे से जाए पानी छिट्टा मार दी, कहीं कुछ कह दी, बुझाई जाए या कुछ करे, फिर क्रोधित हो जाए, हेल जाए, बोले ना। फिर उनके पीछे से चुरकी पकड़ के खींच लेन, चुरकी पकड़ के खींच लेन तो परेशान इतना क्रोधित होइ गएन कि जा, जैसे हमार चुरकी खींचे है, जैसे तू करे है, अगले जनम में तू चीले होब्या। अब ऐसे जैसे हमका सराप दे देहन, सराप दे देहन, हम अब जनम चील बन गए। अब ऐसे ऐसे चील बन गए, तो हम ऐसे ये कर्म करे रहे हैं। तब दोनों आपस में कहन ऐसा कि फिर अब का कीन जाए कि हमार तोहार सब मनुष्य के आपो के याद है, हमरो के, अब कौन कीन जाए कि फिर से मनुष्य के अवतार होए, कुछ होए। कहन क्या बताएं, का करी, का कुछ नहीं। फिर ऐसे उड़े चुने, ऐसे फिर ऐसे ऐसे जात जात एक नदी के किनारे गए, तो एक ठे नीम के पेड़ रहे, वही बैठ गए दो जने। बैठ गए तो देखे तो बड़ा जबर अवसान माता का एक मंदिर रहे। ऊपर सज धज के सारी औरतें मंदिर में जात रहा, जात रहा तो पूछत, तो देखत हाँ बड़े प्रेम से, का है बात, बहुत सब जाती हैं सज धज के जाती, कहीं जात होए, कहू चल अपने चारा दाना चुनी, एका देखे थोड़ो तसल्ली हो, चला कहीं दाना। कहे नहीं, कौनो बात ये है जरूर, पूजा पाठ करिहें, कुछ करिहें, कुछ तो गिरा होए, कुछ तो पाई जाब खाए क्या। कहन का पाई, तो कहन नहीं, नहीं चला। गइन देखे न औरतें भाई जुट गई, ओमा अवसान में एक दो दुरिये चबाई जात रहे। सब औरतें चबाई, कहानी सुनी, ओका बैठ के दो जने वहीं बैठ के सुने लागेन। सुनत सुनत जब सब चली गई तो जौन दाना गिरा रहा ओका बिन के खाए, बिन के खाए हुए पेड़ फिर बैठ जाए। ऐसे कुछ दिन बीत गए, महीना 2 महीना। तो कहत अहा कि ऐसा करा, अब हियाँ पूजा पाठ होत है, यही मिले खाना पीना, पिपरे के पेड़ अब छोड़ दिया, अब यही नीम के पेड़ के लगे, ये पेड़ पर रही, यही ठाए दाना मिले खाए के, हुआँ तो कुछ नहीं मिलत रहा, दूर जाए के पड़त रहा। पास मंदिर है, यही पूजा पाठ होवा करे, मिला करे, हम तो दो जने ही खा चुनब परा रहा। अब ऐसे वैसे खाए चुने, जो मंदिर पूजा होए अवसान माई की, बस कथा होए, पूरे बैठ के बैठाए जुड़ोही कि पूरा कहानी सुने, पूरा कहानी, कथा कहानी सुने। जौन दाना गिरा रहा ओका सब बिन के खाए ले, एको दाना छोड़े न करे न। तो सब ऐसे न ऐसे न कुछ दिन बीत गया, तो अवसान माई फिर सब चली गई, खाए पी के आपन दुधुरिया चबाए के चली गई, आपन आपन ले ली दाना जौन छिड़ रहा, अपन भाई बिन के फिर पेड़ पे बैठ गए। तो अवसान माई प्रगट भई, कहीं आप सब कौन हैं, बताओ। आप सब हमारी बड़ी कहानी सुनत है, बड़े प्रेम से, बड़े गौर से। इस तरह तो आदमी मनुष्य न सुने, आप सब चिड़ई चिरौन होई के सुनत है। आप बताओ, आप सबको बहुत पसंद है, बहुत वही पसंद है, का चाहिए आपको, जौन मांगा वह देव। कहेन हाँ, पसंद हो, हाँ, हम अगले जन्म में, पिछले जन्म में हम रहे, मनुष्य के जन्म रहा, मनुष्य रहे, राजा महाराजा के घर में रहे। वो बताएं, चेल बताएं, ऐसे बताएं, कहें ठीक है, तो चेल है, तो तोहार ही मृत्यु हो जाए, तो हो जाबा मनुष्य के अवतार, फिर अगले जन्म में लेबा। अब इतना उनका भाई आशीर्वाद दे दिहीं, आशीर्वाद दे दिहीं। फिर ऐसे ऐसे कुछ दिन ऐसे दाना चुनत चुनत कुछ दिन बीत गए तो उनके मृत्यु हो गए। मृत्यु होइ गए तो एक राजा के घर में दो जने भाई पैदा होइ गए, राजकुमार दो जने पैदा होइ गए। दो जने पैदा होइ गए, अब वही रहे लागन साथ में आपस में। अब उनका तो पूरी कहानी पता रहा, पूरी कहानी पता रहा, आपसे करत रहा। तो अपने मन से बोलत हम, आपके तो दुरिया चबाए हियाँ जात रहो कथा सुने? कहीं हाँ जात रहे। कहेन आपको कैसे? कहेन हमका सब मालूम है। आपन पूरी कहानी बताए देहन। बताए के बाद कहेन कि मंदिरों में तू तो जात रहो? कहीं हाँ जात रहे। कहीं ऐसा करा, हम पिछले जन्म में ऐसे कौआ रहे, चील रहे, अब ऐसे अवसान माई हमका ऐसे देही तो नहीं के आशीर्वाद से हम मनुष्य के अवतार पाए ही, आपके पैदा भए ही आपके कोखे में। आप ऐसा करे, जौन हम कही हमार बात माना। कहेन हाँ बताओ। कहीं अवसान माई के दुधुरिया तुहू चबवावा। और उन्हीं की कृपा से हम आप मनुष्य के अवतार लेहे, आपके घरे में पैदा भई, आपका लड़का बन के आप हम दुधुरिया चबवावा। तो कहीं हाँ बेटा, हम तो रोजे हमेशा चबवाई था, का नई बात है, हम तो हमेशा। कहेन हाँ चबवावत रहो, हमहू देखत रहे, जानत रहे, लेकिन आज हमरे कहे से अब चबवावा। महतरी गई भाई पूरे नग भरे में नेवता दे आई, पूरा नग भरे में नेवता दे के आई, गई अवसान माई के दुधुरिया चबाई, दुधुरिया चबाई के आई, कोछम लेके आई थी भोग की, लड़के के नहीं चाहिए तो लड़का के दे के चाहिए। आपन आपन लेके आई भाई, सब चबवाई, पूरे नग भरे के चबाई चबाई अपने अपने घर गई। और कोछे वाला लड़की जो रहा लड़के के न देही, आए के लड़का को उनका खिलाई पिलाई, लड़का आशीर्वाद पाई। अवसान माई जैसे उनका कौआ चिड़ई चिरवन से मनुष्य के अवतार देही, वैसे सबके साथ करे, सबके साथ भला करे। बोलो अवसान माई की जय। अवसान माई सबके साथ भला करती हैं। अवसान माई की कथा जरूर सुने, अवसान माई की मनसा जरूर पूरा करें। बोलो अवसान माता की जय।